जल्दी। क्यों रे? तो हो भी यार। हाँ? यार, राखी आएगी यार। हाँ, आ तो गई बे। वो वही है। हाँ, यही राखी बान्हे। राखी बान्हे है यार, काल कुछ दे दिया यार उनका। काल दे दिया यार। हैं? हाँ, सोचा। ये दे तो ठीक है। नाही, नाही, तब की दाई भैंस आई रही, लेके चली गई रही, अब की दाई गाय दूध देत बाटे, दैने जाए। दैने तो ये ना। हाँ, कौनो दिमाग लगावा। तब यार, का बहुत देवा यार, चल बाबू लगे चला। चला। हवा। का बताई यार, त बड़ी गर्मी सरवा लागत बा। एम्हे रक्षाबंधनवा आई गयो बा। हमरे दू दू ठे साँड़े यहाँ का जनी कहाँ छुट्टू की नाईं चरत रहत है। अब बतावा, बहिन आवे वाली बिया, अब ओकर कुछ जुगाड़ करे के बा। भाई, कुछ न कुछ तो देन के परे। अब दू ठे पड़वा ऐसा तहाँ साँड़े से घूमा, तहाँ कुछ पता ही नाहीं कहाँ यहाँ ऐसे। खाए लेही अढ़ैया बे, खाए के ढेकरिही, अब 12 बजे दतुइन रगरिही, कुछ पता ही नाहीं कहाँ बाटे। आवत सारन के तो बताई का आदमी कहाँ चला गया है। बतावा, ससुर नेचकान चला आवत में त्योहार, दुनिया के सब आपन आपन जुगाड़ पहले से शुरू करता है। अब कुछ पता ही नाहीं कहाँ बाटेन सही। का बताई इन्हन के हम। आज याद गए घूम घूम। कहाँ गई रहे हो? खत्म आ गए रे बाबू, आज हम सोचत रहे कुछ हम। अच्छा, सोचत रहे। अई 12 बजे दतुनिये करे का आदत पड़ गई तोहार। नहीं, दतुनिये करत रहे, सोचे तो दिमाग तेज चलत है। तो दतवा का साफ होत है, तेज चलत है। दतवा साफ होत है, दिमाग चलत है, दुई काम होत है एकदम। और बाबू? हाँ। ए, तू बतावा यार। का हम बताई, बतावा तू। अच्छा, वही बताओ तुझे। हाँ। का तही? हाँ। अरे, राखी आ गई है, बुआ ही नहीं। अरे, उहे तो तनी देर सबे हम बैठ के सोचत रहे। अही ने? अही ने? तब उनका काव देबा अबकी? दे का, उहे सोचत रहे जौन गइया ना आइने अपन। हाँ, हाँ। वो गइया दे दे। उहे तमाऊ का रंग का दे गइया। नाही, नाही, गाय न दे जाए। ओका हम रोज चराइत है, खियाइत पियाइत है, दूधो देत है, उही के दूधे के मिठाई बनत है। और ओका दे देबा उनका, तब की दाँत भैंसिया लेके चली गई रही, उहो दूध देत रहा, तब दूध पी खातिर हम सब तरसत रहे। तब का दे जाबू? दिन भर तो टहरत जात हूँ, गली गली घूमत हूँ, का देबू? भैया बताओ का देबा? का भैया यार, हमरे कुछ समझे में ना आवत है बाबू, बतावा। तो ना समझे में आवत बा, गाय हम कहत है, ये गाय रोकत है। हाँ, गाय इतना बेचाए, उ गाय इतना दे जाए, ई तो बात सही है। अन ई बात चाहिए। अरे और का मिठाई सिठाई बनता, चाहे दोनों टाइम ही बनता है, और का चाहिए? अब उतना वो बुक दे देबा, तब का होए? वे मिठाई खाई खाई ने तो तुझे बौरा नहीं है। बौरा नहीं है। का करी मिठाई अब है तो खाई नहीं, घरे तो बनता जा, है। जा फिर मेहनत करा, जा कतौ कमा, कमाई जा लेके आवा। मेहनत बाबू यार, तू का यार मेहनत वाली बात कह दिया था। मेहनत त ना हो पाए बाबू हमसे सबसे। बताओ, मेहनत करे ले हमारा शरीर दिखाता है? नाही, पसार के टांग फैला के सोवे शरीर मेहनत करे ले शरीर दिखाता, वो तो, ओकर देखा, ओकर तो ठीक है, हमारा जरसन आई है। अरे बाप रे बाप। तोहार तो एकदम ही जरसन आ रहता है। कुछ किया है, किया होता बचपन मोटवा उटवा होता, च्यवनप्राश उराश, ओकरे बाद और सब पौष्टिक आहार जौन कुछ होत है, काजू, बादाम, किशमिश, छुहारा, गरी, मुनक्का, दूध, दूध, काजू, घिउ, ई सब, सब रस काम उम करे ले हमसे रहित। सड़वन की न्याय मोटान है का, अब कपिले पशु आहार खाबे का? कपिले पशु आहार खाबे, कपिले पशु आहार नाहीं। हैं? छुहारा वहारा मंगावा। छुहारा खाता है। जब खाबो यार, बाबू शरीर में कुछ ताकत ओकत रहे तब जाब काम करे। अब भैंसवन की न्याय मोटान है, उ तो देखा दुबरान बा। हाँ। दाल भात खाए खाए घरे के मोटान ही। जा, जा फिर जुगाड़ करत जा, ना तो यार ज्यादा, ज्यादा 2 दिन या 1 दिन रह गयो बाबा रक्षाबंधन। हाँ, हाँ। आवे वाली है, जा, जा जुगाड़ करा, हम ना जानी। भैया, का करबा? चाहे जहाँ से हमका चाही, जाके लेके आवा। चला यार, अब का बताई? तोहार से घूम हम निकाल ले, जा। लेके आवा चाहे जहाँ से। गाय जिन दे हमसे जाता ही लेके आव कमाई, चाहे हाँ, जा। गाय जिन दे, अगर गाय जाए ठीक ना होई। अगर ना लेके आए ना, ठीक है, उन्हें बेनवा देखा था। हाँ, हाँ, देखा था। मार तो मार दे ना, भुसिया उज्जर कइ दे तोहार। हाँ, ठीक। कुछ ना कुछ लेके उबई करबे। हम जुगाड़ के लेके आवत है, जौन भुजिक दे के, बस तू टेंशन जिन ला। जा। हाँ। अब चला हो। जा लेके आओ। साँड़वन किनाए दिन भे ससुरे घूमत रही। ऐसने हाथ दिन भे बतावा, 12 बजे तक खाई चरत रही तू ही। यार, कहाँ चली यार कमाई यार, का करी यार, हमार शरीर ही नहीं है कमाई लेना यार, हम तो कमाई थे यार, जानता है। हे भैया, हे भैया, काम बन गया। का भा? जुगाड़ लग गया। देखा मुर्गी ये। एक काम कर। हाँ। पकड़ दौड़ा। अब, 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 अब। एक काम बन गया ना, एक बार तो दे गया। एक, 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 ले चल। चला। हाँ? कहीं हीरो? हाँ। हम बाबू के हाँ। बताए क्या बताई कि वो विदाई जुगाड़ कर ली नहीं। जा, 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 जा। अरे बाबू। आ गयो। बड़ी जल्दी कमाई के आ गयो। अरे कमाई। कवन कमाई कमाने पे? देख, वो बिदइये ही आए ने। हैं? हमका सब आपन गइये बचावे के आए ने। हम आपन गाय बचावे के जुगाड़ कैली नहीं, अब वो बिदाई जुगाड़ कैली नहीं। सही में? अरे, तब हल्के में लेता काम अरे, करते। तब तो बड़ा अच्छा काम किए है। हाँ। ले, तो कहाँ गऊ बिसलवा कहाँ? हाँ, वो लेके आवत आए। बुलाई? मतलब, ठेली ओली बात का ले सामान? नहीं, नहीं, हाथों में नहीं आए। अरे, बढ़िया चीज, एकदम नंबर एक के चीज है। सोनारे की करे का? बुढ़ो देखते ही ना तो खुशी हो जाई। ये तो बड़ा बढ़िया काम किया। हाँ, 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 हाँ। हम जानते रहे कइ लेबे। अरे, कैसे ना कइ लेबे? अरे, तो साढ़े सात पाले ही तो कर बंद कर दे। अब बेइज्जती करत हा तू। अरे, बेइज्जती नाहीं करत ही। अरे, अपने क्यों बोले तो बेइज्जती करे? बखानत ही। साढ़ सात, साढ़ सात करता है। एको दिन काजू उजू नहीं खिया भाई, चाउमीन वाउमीन नहीं खिया। अच्छा ना, अब तो काजू ले आओ। हाँ, अब लइ आया ना। आज जा बाजार ले आओ। हाँ, अब बुलाई? हाँ, बुलाओ, कहाँ गऊ? विशाल हो। हाँ। लइ आवा, बुआ के विदाई दिखावा। आवा जल्दी। बाबू। ई का हवा रे? बाबू को विदाई आई। एका बुआ विदाई दे जाए। राखी बंधौनी ही मुर्गी दे जाए। हाँ। एक अंडा रोज दे। अरे सरवा। आमलेट बनाई खाई, ओकर बाद जौन दिन अंडा दे बंद कर दे, वही दिन का हलाल कर दे। दुई काम हो जाए। दुई काम हो जाए। अरे, तो धन का हम का बतान, तो कही इतनी देर में कतौ का है कुछ सोनारे उनारे की कौनो सामान लेके ससुर मुर्गी लेके आई है। देखा बाबू, सब बात है कि अगर सोनार खींच जाओ, पैसा लागे, पैसे से बात है, कहें कि पैसे जब कमाबा, काम करबा, धन, काम वाम करबा, तबे मिल पाए। हमार देख सर देखा था, काम करे ले आए, तो काम करे ले आए, ना है, यही के एकदम बढ़िया जुगाड़ है, देसी जुगाड़ है। जात रही नहीं, टहरत रही है। हाँ। विशाल दिखाए, हमके पकड़ ला, भूख चलता है का। अरे, केहू के पकड़ के लाई होबे ना, गड़िए पे चार लात मारे। अरे, जान तो ही तब ना है विशाल। हाँ। एक घर में धई पैक कर दे, घर में पैक कर जल्दी से। हाँ। अब केहू देखे ना, वो का आवे दे, ओकर बाद राखी बनवा, चुप्पे से दे, झोला में भर दे, गत्ते से निकल गई, वो भी अंडा दे दो। हाँ। अबे यार, ध्यान जो दे ना, एक आमलेट हम खाबे, खे खाई लेही, ओकर बाद बुओ खाई परोसे। हाँ, बुओ चाहे खा, चाहे बेचे। हाँ। हम तो इतनी देर से सोचत है कि गए हा बतमार बखान के धरे, हम तो कही बड़ा बढ़िया काम करे बा। अब एका जाओ काजू, पिस्ता, बादाम जौन का लई जाओ, खियाओ। ए, तो मुर्गी लेके आई यहाँ, वो पता नहीं कहाँ से लेके अरे! फार्म में से उठा ले आई है, कतौ के दुआरे से उठा ले आई है। तू हल्के में लेता है का होगा? वो पूरा बिजनेस खड़ा हो जाए, बिजनेस। सोचा, एक मुर्गी आज एक खाए, बिहान दू ठो, तीन ठो, चार ठो, पूरा मुर्गी फार्म हो जाए बुआ के। बहुत बड़वार आदमी हो जाए, हल्के में लेता है, हमारे से दिमाग बहुत तगड़ा लगाई थे, बस काम नहीं देता है। ऐसे, ऐसे चार चार मुर्गी फार्म हो जाए। हाँ। हाँ, तो फार्म हो जाए ने। हाँ। आधा दनवा लइ जाए, तोहू से चबवाऊ का शरीरिया और बने। हाँ। आ छोहरवा ना आए, छोहरवा बियने न पिसवाए के न बुकनी बुकवा तो का सही। चाहे जौन हो, अब गाय ना दइए, ई मुर्गी दइए, चलाओ। हाँ, हाँ, चला। अब अगर और कुछ देखो तो अपन लेके आए, हमसे मुर्गी लेके आए, बाटे हमसे ही मुर्गी दे। हम सब दे दी नहीं जौन देख रहा। अरे, धान का लखा। इतनी देर से गएन, लब तबाही सोचत है कि बड़ा जल्दी लौट के आन, मुर्गी मुर्गा पकड़ ले गया। रात सारे घुमवाए तो कसे चला देखी तहन घूमे निकल रखे। आवत है पीछे पीछे हम आऊ।